चरण दबाई रही ना। उठो नाथ हुई भोर, पंछी बोले चाहूँ ओर। उठो नाथ हुई भोर, पंछी बोले चाहूँ ओर। आम डाली पे कोयलिया गाई रही, अमवा डाली पे कोयलिया गाई रही, भोले का जगाई रही ना। अमवा डाली पा कोयलिया गाई रही, भोले का मनाई रही ना। भोले का मनाई रही ना। आजै से सोमवार के व्रत सब राखि लेहीं भाई, असाढ़ै के लीन जात है एक ठू। अब भादव वाला नाय नीक माना जात है, तो आज पहिला सोमवार रहा, आजै से रही ही। हमार पतोहिए वतोहिए ना पूजा करे मंदिर गए रही, ला पूछी संझवा के पूजवा किही कि नाय किहे रही कलिया। दुलहिन, ए दुलहिन, का बताई बहिनी, बड़ी खाए में तेज ही हैं एन्हनी। हैं, बस नाम के पूजा पाठ करत ही, भरी भरी खात ही बस, थरिया थरिया। घेरि आई बदरिया नभ में चमके बिजुरिया, घेरि आई बदरिया नभ में चमके बिजुरिया। गौरा इंद्रदेव देखो पनिया बरसाई रहे, गौरा जी मनाई रही ना। गौरा धीरे धीरे चरण दबाई रही, भोले का मनाए रही ना। हमरे सबके जमाना रहा बहिनी दीदी, का बताई तुहें भैया लोग। सबेरे से सावन के सोमवार में 4 बजे रातिन से मंदिर जाए लागत रहे, नहाए धोए पूजा पाठ कुल कई के मंदिर चली जात रहे, है नहीं तो। निक्के तैयार हो जाई, हरियर हरियर चूड़ी, हरियर साड़ी, हरियर बिंदी, लिपस्टिक कुल लगाए के लाली फाली चली जात रहन। खैर पतोहिया हमार बड़की तो शौकीन ही, छोटकी हमार केवल खाए में अथिया नंदन ही। दुलहिन, ऐ नाय सुनत जाती हो? हाँ अम्मा, बतावा। अरे काव बताई रे, एक बात बताओ, काली सोमवार रहा, सबेरवा पुजवा पठवा करत गए रहो तो का संझवो किहू कि नाय किहू? हैं? एक टाइम नाय कीन जात है, खाइन पर नाय बाझा रहत हर घड़ी। हम तो दूनो टाइम किहे रहन अम्मा, दूनो टाइम मंदिरौ गए रहन है। हम और केहू के नाय जानी, और सब जनी जाने। मने घरे में नाय रहत हू तू, कि तो हम ना जानित, हम ना जानत करत हू? रहत होबे अम्मा, लेकिन सबसे मतलब तो ना राखित। न जानी केतनी बार चुगलही में नाव गिन उठा। अब हम चुगली चाई में नाय रहित, अब हम आपन रमता जोगी बहता पानी रहित है। हमें कौनो मतलब नाय ना, हम अपने काम से काम रखित है, अपन वीडियो सीडियो बनाइत है, अपन काम करित है। अस तो परिवार ना चलता है कि रमता जोगी बहता पानी। परिवार में एक दूसरे का समझे के परत है, एक दूसरे के साथे रहे के परत है, ओकरे सुख दुख में साथ दिए के परत है, और हर केहू का हर केहू से मतलब राखे के परत, तबे मतलब परिवार के बना। फोटो में साथे खड़ा भए परिवार ना हुआ था कि फोटो खिंचाइला, बैठ के खाना साथे खाइला, हर चीज से मतलब राखे परत है। तू कहाँ गए रहू? लंदन गए रहू? जवन तोहे नाई पता है कि वह दू जनी मंदिर गई कि नाई गई, वह दू जनी पूजा पाठ किही कि नाई की। तू का बस अपना से मतलब है कि हम तो अम्मा किहे रहन और केहू किहिस कि नाई किहिस हमें ना। ई कवन बात है? ई बात तो हमें बर्दाश्त से बाहर बोली गऊ। ए अम्मा, चाहे बाहर होए तोहरे बर्दाश्त से और चाहे भीतर होए, हमें फर्क अब नाई पड़ता। हम कइयो बार बेइज्जत हो चुके, तो हमें अब एका ना सुना चाहे। उनका दू जनी का ई लागत है कि हर बात हम तुसे जाए के अपना से चुंगली खाई थी, तब तू लड़त हू। उनका सबका ई नाई पता है अम्मा कि तोहार तो आदत यह है सबके मामले में बोले के। हम एका जानी थे, लेकिन वह जाना थी कि बड़की जिज्जी जाए के चुंगली खा थी। अबहीं आए ही, भगवान कसम कहत ही, ललकई दखिनाही देखत होइहैं ना या सुनिहैं, तो कब्बो ई ना सोचिहैं कि बड़की जिज्जी डांटी जात रही या बड़की बड़की जिज्जी का बूढ़ा कहत रही। हमेशा यह सोचा थी उन्हन दूनो हरामजादिन कुकुरी कि बड़की जिज्जी गए हैं बूढ़ा के लगे कान भरे। तो बूढ़ा के लगे हम कान काहे के भरी? हम काहे के भरी? हम के होइत बूढ़ा के कान भरे वाली? बूढ़ा आंधर ही, बूढ़ा के नाई समझ पड़ते। मने हमरे घर में इतनी बड़ी बड़ी राजनीत होए रही और हमें पता ही नाई ना। कवन आए तू का कहत रही कि बूढ़ा तोहरे सिखाए में चलत ही, तू बूढ़ा के कान भरत। बूढ़ा कौनो नान के दूध पियत बच्चा हुए कि तू सिखाई लेबू कि वह सिखाई लेंगे? तनी बोलावा तो, रीत रिवाज बर्त नियम तो हमरे हिसाब से करे के पड़े। अतनी मनमानी नाई होई गया हाँ, और ना हमार बेटवा इतना गुलाम होई गया है इनके दुई जनी के कि ये दुई जनी अपने मनमानी करी हैं सब। हे मोर अम्मा, हम हाथ जोड़ी था, हमसे बतलात कि ये दुई जनी, ये दुई जनी ना करा। हम कई बार यह झगड़ा के सामना कर चुकी है, हम हरास गए ही। हे मोर अम्मा, उन्हन यहाँ लड़ाई में तेज, आ हम पर जाई था धीम। हम लड़क्का झगड़क्का तर यही ना हमार हो जात है बीपी लो, फिर हमें चार छह बोतल ग्लूकोज चढ़वावे के पड़त है। हमार हुआ था नुकसान, न खाए पाई न पी पाई, कमजोराए जाई थी और ग्लूकोज चढ़ाई, रुपया खर्च करियो। हम लड़ाई में इतनी तेज नहीं। हमसे जब बात करा करा, हमरे बारे में पूछा, हमरे मर्दे के बारे में पूछा, हमरे लड़का के बारे में पूछा। सही कहत यहाँ, ऐसे तो अच्छा यह है कि तुका सबका ना बांट के अलग कई दी, अलगे अलगे रहा, ना केहू का केहू से मतलब। जब एक परिवार में रह के केहू केहू के बारे में बतावा नाहीं चाहत या बोला नाहीं चाहत या, तो खाक परिवार में रहत गया। रोज डीपी स्टेटस में अपडेट करत हूँ, मेरी छोटी देवरानी, मेरी बड़ी जेठानी। का मतलब है? जब देवरान जेठान का ना सुन पावत है, जेठान देवरान का ना सुन पावत है, तो का मतलब बा? एक हम सब रहने, परिवार कैसे चलत है जानियो? जेठान खड़ी है, जाना सास खड़ी है। फिलहाल हम उनका दोनों बुलाए ले तब बोली ना, अकेले बोलब तुमका, फिर से बोलब तो गटई पिराए हमार। यह सही है अम्मा, जब समझावा एक के बतिया तो तीनों जनी का समझावे का, तो तीनों जनी का एक के साथे समझावा। अलग अलग गटई फारे का फायदा पाबू? और तोरे हाथे जोड़ी थी, गोड़े गिरी थी, मोर अम्मा, हमार नाव कहूँ ना आवे दू। दुई बार इन्होंने शिकायत लगाई चुकी हैं झिंकू के पापा से। हमका जोटा उखाड़ उखाड़ वे मारे हैं चौखटी पटक पटक, वो हम्मे बर्दाश्त नाई न अम्मा। हम कुछ कहे ना रही, तब हमरे ऊपर यस यस बात लगाई देथी लांछन। अरे तू टेंशन ना ले, आवे तो दे, आज इनका हम भद्दरा उतार के दई देब हरामजादे। ललकी दखिनाही, ए ललकी दखिनहिया, चले हरी, हरामजादी। अरे ए ललका जिज्जी, देखत यहाँ बूढ़ा के मुँह बना है, गुस्सा में लाल भए हैं। आए बाटी न परपंचिनी, उ खड़ी ही चुंगुला है, कुछ ना कुछ महाभारत रच देहे बाटी। अभी जान ला अच्छे से। ए दखिनहा, तू परेशान ना हुआ, ये जतना महाभारत रचे हुई ना, वो कई चक्रव्यूह तूरे हम्मे आवत है। अब्बा एक्के डायलॉग में तो ये भगी हैं, या तक कूदत ही रही हैं। हम्मे तुहे डराए के जरूरत ना है, हमहू तुहू लड़े में हथिया नंदन यही। का है सासू अम्मा, काहे बोलाई हू? अरे सासू अम्मा, काल के भूखी पियासी खाए के तनी आराम करे जाती रहे ना, वही काम में छुट्टी पाएन, तब बुलाए लिहू तू। हमरे ई ना समझ में आवता कि तोहरे सबे कौनो खोज खबर हमका काहे नाई देतू, सब अपने न मनमानी काहे करत हो? ए अम्मा, हमें पता है, हमें पता है कि तू शांति से बात ना करबू हमरे सबसे। हमरे सब अच्छे से जानित है ना तू का। काहे से हमार जौन विपक्षी लोग हैं, चुंगलहा लोग पहिले से तोहरे दरबार में हाजिर हो चुके हैं, यह लिए हमें पहिले से जानकारी है सारी। सही कही ललका जिज्जी, हम तो जानती रहन है कि जब मनई पहिले हुआ पहुँचा रहे, तब बूढ़ा कब्बो हमरे सबसे सुख शांति से बात ना कह सकती। देख लियो अम्मा, देख ले इनके सबके, हैं? तू बोलतू काहे ना? यह हम डरात रहने, और यह तो का तनी देर समझावत रहने कि हमका ना बोलावा करा जब उन्हन का बोलावा करा था, हमार बात हमसे करा करा, लेकिन आखिर इल्जाम हमरे ऊपर आइगा। तन्हन अबे आवत है हियाँ। ए अम्मा, हम सब जानित है ना, हमें पहिले से पता रहत है। अब एक बात बताई दे, समझाई दे निक्के कि हमरे आगे ज्यादा चमके मटके के जरूरत नहीं है। नहीं हमरे बोले के बाद लोगन के बीपी लो होत है। हमें सब पता है, तू काहे खीजी रहत हू, काहे गुस्सानी है और काहे बोलाए के हमरे सबका डटबू, यह अच्छे से जानित है। और का, ये सोचा थी ना कि अंदर अंदर खड़ियंत्र रचब, कोई जाने ना। हमें सब पता है, कितनी चुगली हमार पहुँची रहत है। अरे, ई तो कहा बूढ़ा टच वाला फोन नाहीं चलौती, नाहीं रिकॉर्डिंग कइ के वीडियो भेजे और मैसेज कइ के बुराई करें, लेकिन बूढ़ा का बटनी वाला नाहीं आवत, नाहीं देखा कैसे हमार सबके बुराई बिना लगे आए पहुँच जाए। अम्मा सुने चला, सुने चला, हम तुमसे काव हिया कहेन है, एना रउते काहे शक करे लागी, तू काव पूछू हो? अरे भाई, हमार बात सुनत जाबे, तनहन चटकब शुरू कई देहे। ई कवन बात या? हम कुछ होबे ना करी, बड़ी बड़कवा बैठी है। एक बात सुना ललका, हम बड़का का बुलाए पूछे मंदिर गए रहू कि नाय गए रहू, तो कहीं कि अम्मा हम सबेरवो गए रहे, संझवो गए रहे। हम कहे वहू दू जनी गए रही, उनका दू जनी के तो हम नाय देखे। तो कहीं हम उनके बारे में नाय जानित, ना हमरे साथे कोई सुबेरवे गए रहा, ना कोई सथवे गए रहा संझवे का। उनके बात हमसे ना पूछा करा। ऊ यहाँ डरातिन रही तब की कहत रही, अब्बे अगर तनिको हम कहि देब कुछ तो जुरते नाम होइ जाए कि आए के चुगली खाए ली। वे कहीं हमार नाव ना लियो अम्मा, ना लियो। अब नाव नाय लिहन, ना वे कुछ कहीं, तब्बो तू सब वैसन चटकिया। तोहार सबके सोच कतनी घटिया है। आखिर तनिको देवरान जेठान में लाज लिहाज नाय रहि गए हो, हैं? काहे के एक पलवार में रहत हो? पलवार में रहे के मतलब का होत है? जवन रोज स्टेटस लगावत हो, मेरी बड़ी जिठानी, मेरी छोटी जिठानी और मेरी देवरानी, उ एकता हुआ? एकता का मतलब ई नाय हुआ बच्चा लोग, एकता एकता होत है। सुख दुख मा साथे जा, बने बात तबो साथे रहा, ना बने तबो साथे रहा। एक साथे बैठ के थरिया भर पियला भी एकता नाई होत है। हर बात का सुने सहे के हिम्मती भी एकता होत है। अम्मा हो, अब बात ही ना घुमावा, हमें सब पता है। तोहरे गुस्सा इतना जल्दी आई ना सकत, बिना तोका कोई भड़काए तू भड़की ना सकतू। सही कहत यहाँ ललका जिज्जी, हमहू बहुत बार कान भरत सुने यही। ए अम्मा, अब पानी ना सिर से ऊपर जाता, हमरे बर्दाश्त से बाहर के बात या, हम एका बर्दाश्त ना कर पाउबे। कोई बर्दाश्त करे या ना करे, हमें जौन कहे का तवन मुँह पा कहबे। काहे का कोई हमार चाई चुंगलाई लगावे, काहे हमरे बूढ़ा का, हमरे बुढ़ऊ का, हमरे मर्दे का भड़कावे? हाँ, हमहू यह कहबे, जवन ललका जिज्जी कहती हैं। तै तो बिना पेंदी के लोटा है, पहिले सब मिली चुप रहो और गुस्सा खत्म कर। हम जवन समझाई वो का समझ। ये हमार बच्चा लोग है, देखा, तोहरे सभे ना आपस में मिलजुल के रहा करा। ई कौनो बात ना है कि तू कहाँ गयू। अगर हम तोरे जेठानी से पूछ लेन कि तू कहाँ गयू, कहाँ नाय गयू, वो बता दिस नाय हुआँ गए हैं, तो चुंगली खाब ना है। घरे में एक दूसरे के खबर सबका रहे के चाही। के सुखी है, के दुखी है, ओकर खबर रहे के चाही। के काम करत है, के नाय करत है, एके खबर रहे के चाही। वह बड़ी चढ़ी यही, उनका बोलाए के अगर हम तोहरे बारे में पूछ लेन, तो वह चुंगली नाय खाया। वह डरातिन रहत ही, तोहरे सबके जब से आयु, तब से दो तीन चक्कर वह पिटाई गई अपने मर्दे से, उनका मर्द उनका पीट के धई दीस। तोहरे सबके यह लड़ाई झगड़ा, एक हमार सबके देवराना जेठाना रहा कि हम सब चाहे जेठान डांट दे, चाहे सास डांट दे, चुप्पे सुन लेत रहन, मर्दे तक का खबर नाय। तोरे हियाँ तो इतनी बात अबहीं कहेन, जुरते जाए के व्हाट्सएप करे लगबू, जुरते रिकॉर्डिंग भेजे लगबू, जुरते काबू तोहार भौजाई यस कहिस तोहार महतारी। तू दुइ जनी ई आदत छोड़ द्या। जेठान आए के कौनो बात अगर सास से कहत या तो ओकर मतलब चुगली ना है। अगर तुका कौनो गलत चीज करत देखत या, उ नाय रोक पावत या तोरे बजिंदन के डर के मारा कि लड़ जाबू, तो सास से कहत या, ओका चुगली ना कहा जाता। हम खुद बोलाए के पूछी थी, वह कहा ना होती। आइंदा से ई बात हम सुना ना चाहे, समझू, परिवार का मतलब है एक दूसरे का ख्याल रखा, एक दूसरे के सुख दुख मा भागीदार बना। कहो भैया बहिनी लोग, हम सही बात कहेन कि नाय? फोटो साथे खिंचाई लेब, नाय हुआ था, लोगन के सामने साथे खड़ा होइके फोटो मा, वीडियो मा आइ जाब, ई नाय हुआ था परिवार। परिवार के मतलब एक दूसरे के नीक बेकार, सुख दुख सब मा साथे हुआ होता है परिवार। आप सबका वीडियो कैसा लगा, हम अपने पतोहन का कैसे समझाएन, कमेंट में बताइए। एक बात हमहू दीदी बहिनी लोगन से कहा चाहबे कि ना जानी कितनी देवरान जेठान के बीच मा जवन गलतफहमी हमरे सबके बीच मा पैदा भय बा, यह गलतफहमी दीदी बहिनी लोग आपो सबके मा है कि अगर सास के लगे जेठानी खड़ी होइ गए तो जाना सिखवे गए बा, या देवरानी खड़ी होइ गए तो सिखवे गए बा। ऐसी गलतफहमी नाय पाले के चाही। नाय ऐसे परिवार हमार जैसे बिखरत जात है, ऐसे आपो के बिखर जाए। अरे कभो देवरान जेठान चाई चुंगलाई करत ही तो कभो जाए के अपना हाल चाल सास से कहा थी। सास हेड हुआ था तो सास से सब कहा थी। यह तरह के गलतफहमी के शिकार ना होइहैं जैसे हम सब होइ गए। हाँ, सास ससुर के रहे से तो फिर से परिवार डांट समझाए के पटरी पर आ जात, जैसे हमरे सबके गलतफहमी निकल गए। लेकिन अगर बुजुर्गे ना रह जाते तो ये हरकत से परिवार बिखर जात है। आप सब जरूर बताइए कि यह गलतफहमी का शिकार कितनी जनी है। और एक बात और आप सबसे कहबे कि हमरी तरह कितनी जनी पीड़ित यहाँ कि जैसन जाए के सास के लगे खड़ी हुआ या घर के मुखिया के लगे खड़ी हुआ, तैसन ऊपर इल्जाम लाग जात है। हाँ, कि आ गए रही फलानी कान भरि आई, चुंगली कइ आई, और लास्ट मा झगड़ा लड़ाई हुए और कुछ न हुए तो मर्द तोहार तुका पीट पाट के धई दे। तो ऐसे हमरे तरह बहुत जनी पीड़ित हुइहैं। ये वीडियो से काव सीखत गया और काव समझत गया परिवार के बारे में, वह सब विस्तार में लिखिए, हम सबका कमेंट पढ़ी थे। और बड़े बुजुर्गन के काम आटे कि सबके साथे समभाव राखे, भेदभाव कोई का ना, जैसे हमार बड़की वैसे छोटकी वैसे मझिलकी। तो बूढ़े पुरनिया के काम आए कि परिवार समेटे के चक्कर में कभो भेदभाव ना करा, सबका एक आँखी चितवा। सपोर्ट करत जइहें, शेयर, लाइक, कमेंट बंद ना करिहें।